चुप रहो रे, का बताई, लड़कियन से परेशान होइ गई है एकदम। 10 ठे लड़कियाँ होवाए होवाए अपना चला गए हन परदेस, छोड़ दे हन हमरे भरोसे। चुप होइ जा, दिन भर माटी में लोटत ही लगत आए हमार गदेला है। बैठा। इतना परेशान होइ गई है ना, का बताई। दिन भर माटी गर्दा खेलत खेलत मारे हैं, परेशान कई धई नाए हैं। अब इनकर बाप खाली आठ लड़कियाँ पैदा कई कई अपना तो गायब बाटे। इन्हें से कितना ढोई। आई जा खेलता, जा खेलिया बच्चा, जा खेलिया वा, जा खेलिया वा। हेलो, हाँ अम्मा, ठीक है ठाक बा। का बताई, छेड़ बोकरी सम्हारत सम्हारत बहुत बुरा हाल होइ गयो अब हमार। तब दमाद तोहर खाली आठ लड़के पैदा कइके अपना तो गायब बा, कौनो किरिए खयन नाय। ये जाड़ा में हमार जवन बुरा हाल होत ना, हम जानत ही। गोड़ हाथ इतना ठिठुर जात, इतना जाड़ा परत गाँव में ना, तब गोड़ हाथ हमार फूली आए बा पूरा। एकदम परेशान है, कहिए से कहता है, "चला हमें छोड़ि आवा नैहरे, नदी गाड़ू का करे सुनही।" अपना त कौनो काम का नाई हन, दिन भर, दिन भर वहीं प्रधान के पीछे पीछे भागत हन, नेतैती करत हन आजकल। जौने मनई के संगे बझाए दे हऊ अम्मा, का करी, कौन मतलब बतावे लायन कितना परेशान है उनके संगे हम। न देखे लाए, न सुने लाए, दू ठो घर देखू तो हूँ बियाह कइना उ हमार। अब आए जब घरे जल्दी ही अउबो न करब, यहीं हूँ अकेले सम्हारा, लड़कियाँ कुल छोड़ के अउबे। तब इतना कम उम्र में आठ नौ लड़कियाँ होवाए के मारन हमें बर्बाद कइना की। न कबहूँ कतौ घुमावे ले जाए, न कुछ। अपना नेतैती छाटत हन, मेहरारू के जाड़ा में ही परी बाटे। कितना मुसीबत सहत है, हमहिन जानत ही। तब चला ठीक बा अम्मा, रखत ही, जाई तनी काम धाम कइ लेई। आज रची घाम भवा बा, रोज तो कोहरी कोहरा इतना छापे रहत रहा। ठीक बा, रखत ही। तू दिना भर हमका ना मारे हऊ, बिवाइक धई ना आए हऊ है। कबहूँ बपुओ के लगे जाए खेल लेवा करा कि हमरे कोरवा में दिन भर जीव बिवबू हमार उलू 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 कई के। एकदम कोरही होइ गई, सब जने लई लई कोरहा कई दे हन। अब सब गायब होइ जाही, खेते में काम करी, और ये तू हमका बिवाई न उबू। हला हला मोबाइल ले ले खेला, मोबाइल ले ले ला खेला, जीव जीव बिवा जाओ हर। बाप तोहार खाली आठ पैदा कई के घूमत अपना। इतना परेशान होइ गई है हम, का बताई। यही उम्र में आठ नौ लड़के निक लगत हैं।